गोड़ दबावा। अरे जा, तोहका ना नरके में जगह ना मिले, दबावत हा भाई से गोड़। हम कहते गोड़ दबावा। भौजी हो, हे भौजी, आराम से। चला, काम होइ के बाटे है, चलते ही खाना वाना खाए के, मार के छते पे चलते ही माजा से बतियाबे, बस का करे के बाटे है। आज चला मॉल में, जानते हैं, 2500 वाला स्पार्की हमका जींस दिवा दी है। कितना भी ने? जवन मालिक से बतिया था छते पे कोने अगवारे पिछवारे ना, हम पूरे गाँव बताइ देब, मम्मी पापा को बताइ देब और भौजी को बताइ देब। बियाह पर के लेकिन शर्म ना लागत, लाज शर्म एकदम घोर के पी गया है, एकदम निहंगा बेशरम भा है, मालिक से बतियाई हैं। तो चुप रहा यार भैया, जौन तू कहबा तौन तोहका बेसाई देबे, तोहका मॉल में हम लिया चलब, लेकिन केहू से बताए जिन। तोरे शर्म ना लागत, तोरे लड़कियों भवे, मेहरारू ओकर मोह माया ना लागत, मालिक से पटाया है माल। मोह माया कुल बाटे ही है, अब उन्हन के देखे, खर्चा बर्चा के दे? उन्हन के देखे? उन्हन तो ठेका लिया, समाज सेवी है का? तो और का, समाज सेवी चाहबे की है, हमसे जे जे बतिये तिहन तिहन से बतियाबे, हम सबके देखब। इतना बड़ा हरामी है तो हम ना जानते रहे, जाबे बराती में कतौ जाबे, बूढ़ ठेल आंटी कुल कुछ ना छोड़ता। कुछ ना छोड़ता, नाही तो के खर्चा के उठाए सबके? कुछ ना, हमका जींस चाहिए और वहाँ चले के बाद हमारा अगर कुछ और मन कह दे तो हमको वो चाहिए, ठीक है? हाँ, जवन मन हो तमन ले ली, लेकिन केहू से बताया जिन। हाँ, ठीक है। भौजी से बिल्कुल जिन बताया। ठीक है ना, बताओ। हाँ, बस, हाँ। बताओ, बस फिर जाने रहे। मिले हो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है। बड़ा गाना आवत बा, चला घरे। आज लेब जींस बढ़िया सा, जौन अच्छा लागे हो लेब, और लाइक सीधा बारात, सारी बारात में हम जाब, ठीक है? तू ना आई। हमहू चलब। है? घर के देखे, तू घरे। नाही, हमहू चलब, उहाँ मिलिहे नहीं, नहीं मिलत ही, आई है, चला। मेहरारू तोर के रखाए? मेहरारू का रखावे के बाटे, अपन लड़की बच्चा लेके पड़ी रही है, आवा। जैसे तू दूसरे के देखा था, तोहर वाले को देखे। देखे में नहीं फर्क पड़े वाला बाटे, चला। अरे एकदम से बह गया, का कही तो का हम। आवा चल जाए। हमको हम ही से चुरा लो, दिल में कहीं तुम बसा लो। चला, बड़ी जोर भूख लाग बा, हाथ गोड़ धोइ के जानता है, पहले खाना खाब, एकदम खाए के फुल एकदम, ओकरे बाद तब सोवा जाए। तोर भरोसा ना, मुँह खोल देबे तई। तो हम जाने तो सोबा ना, इतना थका काम किया खेते में, लेकिन सोबा ना। तोहर भाई, हाँ जानू, हेलो जानू, पप्पी दे दे, ई कह दे, ऊ कह दे। चला अच्छा, बकवास जिन कर, चला हाथ गोड़ धोवा। तोरे बगले में जौन दिन रात में सो जाए थे ना, तो सो नहीं पाए, तो हार इस कर था। फोनवा में का कुल करत यार? तो हाँ, वो कर बात। चला। पावत नहीं है का, खेत पटाई ले, आन के देख के बड़ा चला, धोवा, धोवा जल्दी, टाइम ना वेस्ट करा। पटाई पाई। मुँह बनाया, धोवा। बस, बस। अरे रहा दे। बस, जा, हमको चलावा अब। चलो चलावा। चला, धोवा। आराम से धोवा, रगड़ा जी, तो भाई नहावा ताऊ। अरे तो मला तो है ओका। बस, चला। चला। लखा जी, खाए लेबा। रुक जा। उलर जा तू, उलर जा, तोहन जाता हटा। का है? कुल हमाइन ढोए है, ते भरे है, ते आई है ने खाली रिच के हम का ज्यादा बोलबा? ज्यादा बोलबा, बताई देब हम सबके। बताई देब। चुपचाप गोड़वारी बैठे, गोड़वारी। जितना कहे उतना करा, नहीं सारी पोल खोल देब। लाज लिहा नान बड़वार भाई के। बड़वार ना है, बड़वार हम है, ठीक है? तोसे इतना बड़ा है हम। लंबाई ना देखा जाता कितना लंबा हो गया, उम्र देखा जात है। हम तो उसी उम्र बड़ा ही, शादी होई के बाद, शादी ना है बाबा। ज्यादा लेबर लेबर करबा, जबान लड़ेबा ना, अब हम देब पोल खोल, ठीक है? हम कहते इतना, इतना जरा जबान ना खोला, चुपचाप बैठ जा शांति से और गोड़वारी बैठ जा, गोड़ दबावा, ठीक? अरे तोरे शर्म ना आने रिच्चा? हमरे ना शर्म बा। भाई से गोड़ दबाओ बेताई? हाँ। ए, ससुर तोहका दबाओ चाहे हमार गोड़, ठीक बा? पोल खुली भी तोहार सारा, पोल खुल जाए आज रात तक, ठीक है? अरे तो हम गलती किहे तोहरे सामने फोन बतियाई जवन जान गए तई। कुछ ना है, गोड़ दबाओ। भौजी हो, ए भौजी। चुप रहो, हम बुलावत ही। कहाँ गाऊ? लेके आवा तू, खाना। तू गोड़, तू गोड़। हम ना गोड़, हम ना दबाओ। गोड़ ना दबाऊबा, पोल खुले, फिर तू जाना, तोहर काम जाने, तब बाद में ये कहबा, भैया, बाबू, कुल बात मानबा तब। दबावा, दबास कुछ होए ना थोड़ा। एकदम दलेदरई है हाथ। हाँ। तोहका ना नरके में जगह ना मिले, दबावत हा भाई से गोड़। हम कहते गोड़ दबावा। भौजी हो, ए भौजी, आराम से। का हुआ? कैसे नटाई फारत आहत गया तुसे? लाओ, सारा आइटम जितना बना है, एक से एक माल पानी सारा लाओ, बेहतरीन थाली सजाओ। कैसा आइटम? खनवा लाबू, भुखान है, खेते में से आई हाथ गई। हमका सारा खाना खाए के समझ में ना आवत तोहार। केथा से खाना बनाई के देई? गैस खतम होई के बाटे। गोड़ हाथ लगाई के बनाई के देई? लगाए दे तू गोड़ हाथ, बनाई दे हो तू, एक आध दिन लकड़ी के बचत। सोच समझ के बोला करा। सोच समझ बोला करा। तो चूल्हवा बनाई ले हो तू। नैहरे में रहे कितना गोर रहे, जब से यहीं आई, यहीं बनवत ही चूल्हा अपना, हम इतना करिया होई गई ही। हाँ, मार करिया, उहाँ एकदम रहू है कलूटी अस। इहाँ तब थोड़ गोराई गई बाटू, कहा तो करिया होई गए। बड़ी निक नाई रहू है नैहरे में। केसे पूछउबा कि हम ही गोर रहे? नाई। हमका खाना चाहे ना, हम जान ल तू सारा पोल खाना। अरे तब नाई बनबत का करी, तो बनाई नाई पाऊ चूल्हा अब तू। भौजी, सुना पहले बात। ना बनाऊ। तू जल्दी से खाना बना के लाओ, तोका एक बात बताओ इम्पोर्टेंट, ठीक है? खाना हमका चाही। का ते पगलाई करत है? खाना चाही। कहाँ से बनाई खाना, खाना रटे यहाँ? चाहे तू जहाँ से बनवा, अपन लुआ साड़ी लगाई दे, हमका खाना चाही। वही चूल्हा बनाबो, चूल्हा बने हमेशा खाना, गैस कबो न भरा जाए। हम चूल्हा पर ना बनाऊ। जा, जा, बाबू हमारे जो ना गैस भरावत में पता है का करते ना, गैस भराई देही, जब कोई रिश्तेदार आए, केहू आ जाए ना, तो बात तब वही बनत है, दिखावे के मारे। और हमारे गैस पे खाना नहीं बनत पूरी जिंदगी, ठीक है? हम मनई न होई, जानवर तोहका से दिखाता ही। हाँ, तो वही चूल्हा बनवा, ठीक है? हम आई हो एक जिंदगी बीत के चूल्हा बनावत बनावत। और सुना, गैस अल्लाह बनाई है गैस। जब हमार मेहरारू आए ना, बना रहे, गैस ना आ रहा तब, अब गैस फैले बाटे तो गैस से बना तो खाना हम जब हमार मेहरारू आए ना, तब वही गैस से बने, ठीक है? जब आए हमार मेहरारू, तब गैस से बने, जा चूल्हा बनवा, ठीक है? बड़ा चालाक है। हम मेहरारू ना होई, इनकर मेहरारू ना, तोहर मेहरारू कतौ से इंद्र परी से आई ही। इंद्र परी ना, जब नई नई आवत है ना, तो एक आध दो महीने बनवावा जात बस, दिखावे के मारी। ओकरे बाद ना जिंदगी भर वहीं अंदर ही सड़े ही, वही होत है हमरे हियाँ। इतना दिखावटी में कई उठे बस। ना तो हमें दिखावटी नहीं जानतू ना, ढोल के अंदर पोल होत है। हाँ, तो ऐसे बैठे रहा, उपवास करत रहा, जब तलक गैस उपवास ना करब। जा, इनका भगावा। जा, चूल्हा बनवा कहा राजू, हम कहते हैं, इनका भगावा, घरे जाए नैहरे अपने। पोल खोली? नहीं, पोल भगावा तब। चली जा नैहरे तू। पोल खोले कहत है? कुछ नहीं। वही खानवा बनावे के। पोल नहीं तू? हाँ, हम नहीं जानी तो बतावा तो। अरे, जौन खम्मो के लगा लागत है। वो चारे क्या है में से के? खम्मो में का लागत? खम्मो बगली ना लागत पोलवा। तरवा जवन खड़ा करत हन खंभवा। खेतवा में अपने हुए बा, वो उचारे क्या है, खोले क्या है वो? अच्छा। हाँ। हमें नहीं पता रहा। डील के देख ले। हाँ। जल्दी ओके भगावे इनका, नहीं तो खाना चाहिए हमें। जा तू नैहरे, जब ना बनाई पाबू, भाग गया। हाँ, हम जाते ही नैहरे। निकला। जा अब। जब कहते ही, लेकिन कबहू ना आऊ। ठीक है, जा तू। जब गैस भराई लेबे तब हम कहते ही जा तू। नैहरे से अपने गैस ले आई हो तू। हाँ, हमार बाप महतारी कुल एक लात के दे देही, तब तू तोरे खी बनाई के हम तोका देब खाया। आए हो, नैहरे जाता हो जा। तोहार बाप गाड़ी दे है ना ससुर, अम्मुन गेहूं बेचे सबसे पेट्रोल भराए थे, पेट्रोल के दे? मुंह बनाए हो। तू सारे पेट्रोल दाम दा ले। कुछ ना है। गाड़ी चलाउबा के? ओ का कह दो, 2500 रुपया हर महीने पेट्रोल दे दे करें। ना और का? तो का गाड़ी देवाइन है? का गाड़ी देना? तो तू मांगा है तो गाड़ी पेट्रोल गाड़ी ना है। बाबू हमारे कहेन पैसे दे नगद। वो कहेन हम अपने दुआरे गाड़ी दे, ये सब जाने हमार बखान होए, हम पैसे ना देब। बिटी हमार कैसे जाए? हाँ। बिटी कैसे जाए? बाबू हमारे पैसे कहेन हमारे कैसे जर्रो आए दे नगद। अच्छा, गड़िया लेत के तोहरे से हिचकिच ना आई रही, मना कई दिन होता। पैसा मांगत रहे बाबू हमारे, पैसे दे होते ना। मुंह बनवाता हूँ। दिमाग ना लगावा। बात भई रही। पेट्रोल के नाई बात भई रही, तो का करे, पैसो ना, पैसे दे होते ना, का गाड़ी देना? हमार ना हो, हमारे दुआरे चाट नात बात मनाई देखी। वाह, वाही में वही हाल बस ससुर, खाए घरे में न रहे। गाड़ी वैसे धाई दे, हमार गाड़ी वैसे परी रहे। परी न रहे। बोला जिन, जबान जिन चलावा ज्यादा, खाना नाई बनाऊ, एक गुस्सा उसे लाग बाटे। तू जौन का दे, खोले। भाग जा। तू इनका भगावा। तू जा बस, निकला। चली जा, हमसे जा, बैग पैक करा, निकला, बस। हाँ, बात खत्म, जा। गाड़ी के दरबार राती के दिन हाँ, जा। तू जा, बताओ ते हम जा। हाँ, कैसे बना? तू जाबू, जाबू कि नहीं? जा। हम चली जाब का? जा। जा तू, हमसे जा, होटल में खा ले, धमकी जिन हमसे, जा हटा। भगाऊ, पोल खोली यार हम। हमारे एक होटल में कबो ना लिए। चली जा, चली जा, हम मार दे। भगाऊ तो। ओए, फरुआ लगता यार, मारता सही। जा, हट जा, हट जा, मूड़ ये खसकावा बिना खाए जानता हूँ, दिमाग सही नहीं रहता है। खाना भगाऊ बा यार। जा, हट जा। जा। जा, तू नहीं तो भागा। जा। हाँ, जा। निकला। बैठा। बैठ बा तू। बैठा, बता दे, बैठा। बार बार पोल वाला बात करत है ना, तो पोल ना है, तू बैठा, बताओ तही, बैठा। देखा, तू बैठा यार, बताओ तही हम। बैठा। ये तोहर गाँव में सेटिंग नहीं है। हाँ। अब वही बुलावा। वही बनावे ने? वही खाना बनावे, अब अपने दोनों जने खावा जाए, मस्त। अब बताया जिन केहू के। अब माई बाबू कहीं के लड़की है, करिए के बुलाए खाना बनावे खाना खातिर। बनावे खातिर, कहने हाँ। रिसिया चली गए ने। हाँ। फोन लगाई बुला दे क्या? अब जाए, ये सोचते हैं हमारे से काम ना चले। बड़की भैया हैं। लेकिन बार बार पोल ना तो डर लागत है, ये हल्ला मचावत है। पोल खोलिन दे, अबे तू का देखत है? एक ओकर सहेली वाले हमारे सेटिंग करावा, ओकर बहिन वहिन होए। बतिया, हम बतिया, आ जाए ना, बतिया लिया वहाँ। हाँ। हम बुला देते ही फोन करके। बुलाए दे, नहीं तो पोल खुल जाए तो फिर अपन तू जाना, तोहर काम जाने। चुप रहो, चुप रहो, फोन जाता है। हेलो, हाँ, अरे कहाँ आहू, चली आवा घरे हमरे। हाँ, अरे नैहरे गइन, भाग गइन, आवा खाना वाना बनाओ, हमें से खियावा। हाँ, अब एक आध जनी के लिया आऊ। अरे वो हमार भाईवा बा ना, अरे का इ व्यवस्था इतना ना कइ सकतो? हाँ चला ठीक बा, आवा तब बतिया। कहा था आज बात करब। चला ठीक है, अब तू जा हमका सोवे दे। जा थका है, अब सोवे दे। अब आए बनाए। और थोड़ा पानी सानी ले आओ, भूखा पेट हम सोब ना। अरे सोवा, पानी पी ली है। पोल खोली? जा।